बेटा अयान। हाँ अब्बू जान। जौन कमो कहे रहे करे? करत रहे तो कमो अब्बू जान, लेकिन स्कूलिया हमार बंद होई। तो मैम जी नंबरवा तोहका ले ले चाहे, स्कूलिया बंद होई से पहिलवा यार। हाँ, 10-12 वाले पेपर होता है, वो होई जाए उनका लोग पेपर तो खुली, तब ले लेबे। काम हमार करवाए दे बेटा यार। हाँ, तोहार काम कराए दे अब्बू जान। ठीक, करवाए दे बेटा, मैम जी के नंबर लेना है जरूरी। ठीक है। चलो ठीक है, टाइम हो रहा है बेटा, चलो नमाज पढ़ आते हैं, रोजा भी अदा करना है। हाँ अब्बू जान, चलो। बेटा अयान। हाँ अब्बू। कहा थे होली टाइम देखे कि कहूँ घूमे ना जाए। घूमे ना जाब अब्बू। हाँ समझा, काहे खातिर अपने सबके में अगर रंग चला जात हो आदमी के ऊपर तो बहुत नापाक माना जाता है। हाँ, नापाक तो माना अल्लाह को था महफिल में कबो इज्जत नहीं दीवा जाता है। हाँ। हाँ तो चला ठीक है, होली के टाइम कहूँ रंग केहू हिंदू उंदू के लगे ना जाए, रंग डाल दिए अपने सबके ऊपर। हाँ अब्बू जान, ना जाब हिंदू लागे। हाँ। यार लाला, अबकी घरी गाँव में कहूँ भांग वांग बनी है? यार गदई चच्चा सुने तब कि निछान दूधे के बनाया है भांग। निछान दूधे के बनाया है? हाँ यार, गदई चच्चा हमको सहेजे रहन है। तब तो यार दुनो चीज फायदा, सेहतो के लिए फायदा और नशो करिया। आवा चली फिर। हाँ, चली गदई चच्चा के खेत, चला, आवा, और चली। चला। गदई चच्चा, हैप्पी होली। कबे? कब होली? लागत है यार लाला, चच्चा आज दिने मार लीन है चार पाँच गिलास। हाँ यार, दिने में पी के लोड हो गया है। अपना उसका मतलब, अपना भांग सांग पी के चली गाँव में होली खेले। हाँ यार चच्चा यार, हमका लोग भांग पी आवा, सुने बहुत मेहनत से बनाया है। ला गदई चच्चा के भांग रे। केकरा से लेहब सवाद, भतारे अइहे होली के बाद। चच्चा यार, भांग तो एकदम नंबर एक के बना। नंबर एक के भांग रे चच्चा, नंबर। और दे यार। और दे चच्चा, और चच्चा, भांग दे। अरे, पी ले आज, सही से बोल। अरे यार चच्चा, तू नखरा ना दा, भांग देता, भांग दे, ठीक है ना? होली के दिन ही सब चलत रहता भांग। पी ले यार, निकल यहाँ से अब तई। अरे यार चच्चा, और दे यार। निकल यहाँ से। और चच्चा। अयान बेटवा। हाँ अब्बू। देखा नमाज अदा कइके आवत है, देखा अपने सबके ऊपर केहू रंग उंग न लगाए पावे। वैसे भी तू इतना हैंडसम देखाते ही, तोरे ऊपर वैसे रंग न लगाई ही। हमारे ऊपर रंग लगाई ना, हम बहुत मारब उनका अब्बू हम। अरे अयान बेटवा, झगड़ा तू ना करे, झगड़ा अपने इतिहास में नहीं लिखा गया है कि झगड़ा उगड़ा करे चाहिए। ठीक है अब्बू, चलो। हाँ बेटवा, सावधान रहे बस। लवकुश यार, गधड़ी चच्चा ज्यादा बोलत रहेन। अब वही हम मरबो करी अगर ज्यादा बोलते हैं। हमार दिमाग खराब है, भांग पिया रहे, मैं चापित तो मरिन जाते ना आज। बोल रहे भांग इधर बच गए ना। चला आवा देखी आगे क्यों पाए बचे ना। क्यों बच न पावे। हाँ, चला। बेटा, इनसे दूर रहे, इनसे देखा था रंग उंग ले है ना, नापाक हो जाब अगर रंग छुआए देन तो। अरे यार चच्चा, होली है यार, आज भागे ना चाहिए, सबके रंग लगवावे चाहिए। बोला ये जान के के रंगवा लगाई। दूर रह बे भाई, मारब सारे एक चप्पल ना, तहार पूरी आशिकी भूत उतर जाई। देखा यार चच्चा, होली के दिन केहू के ऊपर गरमाई ना चाहिए, ठीक है ना? होली यार, रंग लगवाई ला, कहा था इज्जत से। काहे लगवाई ली यार? कैसे ना लगवाऊबा तू? मुसलमान है, रंग ना लगवाओ, रुक तो बे, इनका हम लगाओ जबरदस्ती। कैसे जबरदस्ती? होली है। हेलो, हाँ साहब, हमसे यार नमाज अदा कइके जात रहे, कजनी को राम मिलन के बेटवा है ना और सुरखू दास के बेटवा है, दुनो जन मेरे रंग लगा के चला गया है। आज फौरन आवे, यहीं हम खड़ा ही आवे। ठीक साहब, ठीक। आवत हैं साहब, तभी बात होती है। साहब, ए साहब, अरे साहब जल्दी आवा। का भवा? अरे साहब, मुसलमान और हिंदू में होली के विवाद हुई जा है। चल चल बैठ, जल्दी चली चल। बहुत तगड़ा मार हुई, चला हम ठेलत ही। चल ठेल, ठेल जल्दी ठेल। साहब रुका, साहब गाड़ी में तो कल ही तेल डला 500 के, तो पैदल ठेलवा था हमसे। बताए तई। अरे साहब, तू का कुछ नहीं समझ में आती, चला जल्दी से। बेटवा अयान, हम पुलिस वाले बुलाए ना आवत आए, हम तुमसे मैटर संभाल ले, तू घरे जा, बकरी बांध दे, ठीक? ठीक है, एक की बकरी ना जाए। ठीक है। जा। हाँ दरोगा साहब, आ गया, वह उधर है और हाँ दुनो का। बैठा चली। बैठा दे बा यार। वैसे चला। यार लाला, आज एक साल बाद गाँव में आए होली खेले यार, गाँव ही गायब होइ गया यार अपन। यार, ये नदी उदी कहाँ से बहे अपने गाँव में? अरे यार, ये गंगा जी कहाँ से निकल आई यार? यार, ये पहाड़ वहाड़ कहाँ आइ गया है? पहाड़ यार आइ के लागत है, हम सोचे रहे एक साल भौजी के यार, एक साल होइ गया हमका मिले यार, सोचे मिल रही यार, अब कैसे मिलब यार? यार, हम भौजी मिले बहुत दिन होइ गया। वही तो यार, अब बहुत दिन मिले पड़े यार। यार। साहब, रुकता, रुकता, रुकता। साहब, हैप्पी होली, हैप्पी होली साहब, हैप्पी होली। हट तो रहन दोनों, दूर हट, हट बे मारी। साहेब, ई तू बहुत गलत करता। हम रंग लगाए दिन त तू बंदूक ताना था, वहीं कौनो मेहरारू या लड़की लगाए तो आराम से लगवाई लेता। ई लड़का होई के हमार लोग गलती है, बस कसूर है। चल अच्छा ठीक है, ते हमरे ऊपर रंग डाले तो डाले, सलीम चचे के ऊपर का रंग डाले? चल साहेब, तू एक बार कह देते इनकर ऊपर, हम अपन इस्लाम वाली टोपिया दगवाई दी, तुमसे उड़ जाते हैं। रहे दे, रहे दे, रहे दे। साहेब, ज्यादा धमकी ना दे, होली के दिन छूट है, सबके ऊपर रंग दे। तू ज्यादा रंग डाले, रुका, हम नरेंद्र मोदी लाए फोन लगे। साहेब, तोहरे कोनो इज्जत नहीं, हमार का इज्जत हो? इनका सब लाई जा पहिले, हम कुछ नहीं जानी, भाग। इनका सब लाई जा, जेले मारा ला साहेब, हवलदार अपन साहेब डंडा पकड़ा तो। मुसलमान के ऊपर रंग डाई है।